चला हो सखी, चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। चला हो सखी, चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। जल भरि लाई हो, जल भरि लाई, जल भरि लाई हो, जल भरि लाई। लाई के शिव का नहवाई, चला हो सखी, गंगा से जल भरि लाई। जिज्जी, मजा आइ जात जब तू गनवा गावत हो जिज्जी, मजा आइ जात। चाहे जहाँ तोरे साथे चला तो सून ना लागत, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ गावत बजावत रहत हो। का करी, बैठे बैठे एकदम ऊब जाइत है। जब तक कुछ गुनुन मुनुन ना करित ना, तब तक हमें निके ना लागत। हमें लागत जैसे हम बहुत देर से बैठ गए हई, हमार दिने ना बीतत हौ, कहित लावा तनी उनुन मुनुन करा करी। तो भौजी चलबिउ, कहाँ चलत हउ? तोहरे लोग तो बैठ के आराम से हियाँ मस्ती करत हइउ, अउर हम तो खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग। एको दाईं ना कहत हउ सुखे भइया तुहूँ बैठो, अबहीं ना चलबै। अक्को दइया भौजी कहि दे कि तुहूँ बैठा, अबहीं ना चलब, तो हमहूँ आराम कइ लेई। कब से खड़ा हई, तोहरे लोग बैठ गया हया, खड़ा होए के नामे न लेत हया। अइसन बा सुखे भइया, चलइ के तो बटबइ किहा, अब वही के नतवा सोचत है जल्दी चला जाए। का जनी कहाँ बनवारी रहि गएन, अब जो अपने लोग चला जाब तो बनवारी अकेल पड़ जइहें। वो लखत रहेन है कि बनवारी आइ जातेन तो चलित। सुखे भइया, जानत है, अब बड़े जने जानत न पइहें हमरे सब कहाँ गए हैं, कौन रोड पकड़े हैं। ऐसे जनते हैं कौन कुल तरफ के रोड गा बा, कौन जनिहें कहाँ हमरे लोग गए हैं। तब भौजी हम जात हई, तोरे लोग यहीं लगाए रहबे, पता न कब अइहें बनवारी भइया। हम जात हई, तब का करब यहीं खड़ा रह के, खड़े खड़े भोर होइ जाबे। अरे नाही, ऐसे न करो। जानते हैं सुखे भइया आवत होइहें, आवत होइहें, उनसे कहे रहे जल्दिए आया। अब पता न का करे लागे न महीना आए, लेकिन ये अउते होइहें। तो हमहू बैठ जात हई भौजी, तब तक सोचताते हई बैठ के। बैठ जा सुखे भइया, बैठ जा, हाँ। अरे अब चाहे 2 घंटा में चलो, चाहे 4 घंटा में चलो, अब तो आराम से बैठा हई, अब हम्मे कौनो टेंशन ना बा। जिज्जी, तो अपने सभे चलत हई, दखिनहा के ना बताइउ एक्को आखर। दखिनहा जो सुन पइहें कि जिज्जी उज्जी गइन घूमे, तो जानत हो दखिनहा मरिहें, मूड़ खाए डइहें जिज्जी। एक आखर बताइ देइ के रहन है, बताइ देहे होते तो का होइ जात, लेकिन नाही जिज्जी, चल पड़ू ऐसे। तैं तो ललकी मारे रहत है, जान खाए रहत है। ए कहत रहे न दखिनहा से, जब ना अइहें तो का करी, जाई उनका कनिया लइके आई, आ जाओ लइके आओ, तोहरे गर्ज होए, हमरे ना गर्ज बा। सैरा करने आज मत जाया पिया, सैरा करने आज मत जाया पिया, सैरा करने आज मत जाया पिया, सैरा करने आज मत जाया पिया। जेहि दिन अइहें मोर सजनवा भागे पइबा ना गली, जेहि दिन अइहें मोर सजनवा भागे पइबा ना गली। सुन रावण बेईमनवा हे, सुन रावण बेईमनवा, अइहें दशरथ के ललनवा भागे पइबा ना गली। अइहें दशरथ के ललनवा भागे पइबा ना गली। सुन रावण बेईमनवा हे, सुन रावण बेईमनवा, अइहें दशरथ के ललनवा भागे पइबा ना गली। अइहें दशरथ के ललनवा भागे पइबा ना गली। जेहि दिन अइहें मोर सजनवा भागे पइबा ना गली। जेहि दिन अइहें मोर सजनवा भागे पइबा ना गली। जेहि दिन अइहें मोर सजनवा भागे पइबा ना गली हो, भागे पइबा ना गली हो, भागे पइबा ना गली। जेहि दिन अइहें मोर सजनवा भागे पइबा ना गली। नात पूत परिवार समेत भेजिहें सुरपुर धमवा हो। नात पूत परिवार समेत भेजिहें सुरपुर धमवा हो। अइहें दशरथ के ललनवा भागे पइबा ना गली। अइहें दशरथ के ललनवा भागे पइबा ना गली। नात पूत परिवार समेत भेजिहें सुरपुर धमवा, अइहें दशरथ के ललनवा भागे पइबा ना गली। अइहें दशरथ के ललनवा भागे पइबा ना गली। जेहि दिन अइहें मोर सजनवा भागे तहार बलमुआ आइ गएन, झिनकू की अम्मा आइ गएन, एतना ना केहू के डेरवावो। अरे अब आइ गएन, हम देखित कहाँ सारेन भागत हैं। अरे वह रावणवा के खानदनवा हम उजार देबै, तोका का परी बाटे? रावणवा के खानदनवा न रहै देबै झिनकू की अम्मा। ए झिनकू के बाबू, पहिले तहार मुँहा तो देखी, रावणवा के उखारे लायक बा कि ना, रावणवा के उजार देइहें। अरे भगवान रहे हैं राम जवन रावणवा के उजार देहेन, सब ना रावणवा के उजार ले। अरे हमहू उजार लेब, बताओ, इतना मेहनत से बलायु है गाय गाय, तो हम उजार न लेब रावणवा के, उनके नाती पूता एक्कौ न बचई देबै। हे भौजी, अब देख लेव, बनवारी भैया के देख लेव, एतना हिम्मत बान्ह लेहेन भौजी, एतना हिम्मत देखत हयू। तब का सारे तू सोचे है सुखऊ, हमार मेहरारू बलावे हम ना हिम्मत बान्ही हो? देखा, अरे सीता बलाई है कि राम जी पहुँच गएन हैं, तो हमार झिनकू के अम्मा बलावत ही, हम ना पहुँचबे? हाँ झिनकू के बाबू, हाँ सही कहत है। अरे पहुँचबे काहे ना, अपने मेहरारू ताई तो आदमी मर मिटि जात है, तू काहे ना पहुँचबे? ई कहाँ लिखा बाटे पहुँचबे ना? हे भौजी, अब आइ गएन भैया, अब तो चलो, इतना देर से बैठाए हयू, कहू आइ जाए तहार भैया तब चली। अरे अब चलो भौजी। हाँ चलो सुखे भैया, उठो, अब चलही के बाटे। ये तो नहीं लखत रहे आवे जल्दी चला जाए। अब देखत है उतनी देर में आए, कहाँ हेरते न हमरे लोग का, हमरे लोग कहाँ गा है? तो चला भौजी, चला, बहुत देर होत बा। हाँ, अब खड़ी होई के लखाओ ना, अब चलाओ। आवो जल्दी जल्दी, हम चलत हई, तोहरे लोग आवो, देर तो होते बाटे, अब तक तो लौट गया होई, लेकिन का जनी का करे लागे हैं इतना देर। आवो जल्दी से जल्दी आई जाओ। अरे झिनकू के अम्मा, आवत रहेन, लेकिन उहे गइया भोकड़त रही, हम कहे ओका पानी देखाई दे, या थोड़ी सी चारा डार दे, जहिया भोकड़े ना। अब पता न कितनी टाइम में चली, अब वही लखत रहत है। अरे निक काम किहो बनवारी, निक काम किहो, जान ला तो बहुत निक काम कई दिहा, आज तो हमार एकदम मन खुश कई दिहा। आज बिना कहे अपने आप तो चारा दई दिहा, कितना खुश हम भएन। अरे अब ना रही तो का करी, होती तो कहई के पड़ता है। अच्छा चलत जा, अब यहाँ बैठ के पंचायत ना करो, चलो बहुत देर होत बा। अरे जाओ ना कहीं, आज कलुआ का आवत हैं बर देखा, अब जो चली जाबू देर होइ जाए ना, तो आई जइहें तब उन्हें कौन के बतियाए, काव कहिए, चलो जल्दी घरे लौट के। सही सही झिनकू के बप्पा आज बर देखाए आवत हैं। अरे तब तो हम चलत हई घरे अब, अरे तनी साड़ी ओड़ी पहिन के बैठी दूसर। हाँ झिनकू के अम्मा, सही सही आवत हैं, तू ना रहबू केहू बतियाए न पाए, बिना तोहरे केहू के बतियाए आवत ना। चला सुखे भैया बिहान चल जाए, अब आज बर देखाए आवत हैं, चला तनी बतियाए ले, बन आए के लौट जइहें तो का मिले। ठीक है बा भौजी, चला जौने कहबू है ठीक बा। अरे दखिनहा तो हईन जिज्जी, तब तोसे कौन परेशानी बा? देखा ललका बहिनी, दखिनहा तो हईन, लेकिन शादी बियाह के बाद तो हमहिन तो मलकिनिया हई, हमहिन ऊपर कुल बाटे। हाँ जिज्जी, तो बतिया सही है हो, चलो तब। भैया सब केहू हमार बर्बाद नगर चैनल, हमार बर्बाद नगर चैनल कार्टून सब केहू देख्या और लाइक शेयर सब्सक्राइब कइ दिया भैया। वीडियो देख के लाइकियो कइ देवा करा। धन्यवाद भैया।